और इस खजाने की रक्षा एक विशेष प्रकार का नाग करता है। हाँ बाबा, ठीक है। अरे यार बाबू, हमरे थैलिया कहाँ रख दिहे? यही में खोसे होइहैं, हम जानत है, और कतौ खोसिहैं ना। कहाँ रखे हैं यार? मिलत काहे नहीं? ई का बा यार? बे यार, गोली गोला मिलत है, जौन मिले को मिलबे नहीं करत। बाबू हमरे कहाँ रख देहेन यार? देखा तो सब कुछ दिखाई, लेकिन जौन चीज ढूंढत है, उ ना मिली। अरे भाई, चला, कुछ नहीं मिला यार, यही सही। हमार वैसो बर्थडे नहीं होई, तो अब अपने हाथे गोला लगाऊ, हम खुद अपन बर्थडे मनाऊ। कस यार, एमा बतिया नहीं ने का? अरे तुमहू वही तरह यहाँ हम एकर बारूद निकाल के छुरछुरवाओ, बहुत समझ लिया। कस यार, एमा तो बारूद वही नहीं ना। ई का एमा लिखा है? चली रोहित क दिखाई, पढ़ाई तो बताई अब। दुनिया मांगई सोना चांदी, हम मांगी मेहरारू। और चंद भैया। बढ़िया भैया। कहाँ गोला लेके टहरत हा? गोला यार का, हमहू एका गोले समझत रहे, हमहू दगावे जात रहे, ये गोला नवा भाई। का बाटे भाई? एक हम अपने कोठरिया में बाबू के यार पैसा रखे ना, ढूंढत रहे। हाँ। तो वो तो नहीं मिला, लेकिन ये मिला है यार, हमका पे कुछ डाउट है। का बाटे? का लिखा है यार, हम कहे चली दिखाई सब जने का हो। हाँ यार, लिखत कुछ है, मगर हमरे समझ में नहीं आवत है का लिखा है। हाँ। चला सुशील लगे चला जाओ, जान जाइए का लिखा। पढ़ ली है मैं? हाँ, पढ़ ली। चला फिर, अब चला। दिखावा जाए। हाल, हाल, हाल। का चौंकावत है यार? का डांटत है यार? का करत है एमा? डेरवाए देहे बिना फालतू। का करत है एमा? बिलार रोवती है, और का करते ही? कहत है? हाँ। हियाँ मुँह आवा तो बताइए। नहीं चांदे भैया, कुछ अपने घर में पाए, हमें देखा का लिखा है। एक पढ़ाई करा भैया, देखा तो। रहस्यमयी खजाना कहाँ मिला है? हमरे कोठरिया में रहा भैया। अरे, ई तो खजाना के नक्शा है बना है, लेकिन ई आय कहाँ के? ई का होत है? अरे, जौन में रहस्यमय खजाना लिखा है बे, हाँ, हाँ, वही के नक्शा बना है, लेकिन आय कहाँ के, का समझे के परी बैठ के। चल, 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 समझा ना। ई कहाँ के होइ सकत है नक्शा? ई नक्शा मालूम चल गया। खजाना चाही? हाँ भाई। चाही, चाही। चला, हम ले चलबे साथे तोका। तो एका पलट लगा, अपने पीछे कुछ लिखा हो। देखिया, हम कहा तेरे कुछ लिखा होई। एहमा चेतावनी लिखी है। का होता भैया? चेतावनी मतलब कि कौनो भी काम करे से पहिले संभर जा। अच्छा। हाँ। ठीक है, अगवा का लिखा भैया? यह एक रहस्यमयी खजाने का नक्शा है। ओए होए, बाबू की जय, बाबू हमरे जिंदाबाद, हमरे बाबू लिखे हैं, बाबू क्या हमरे? अरे पहले पूरा पढ़े दे। हाँ। जिसके पग पग पर खतरा मौजूद है। हमका लगत बाबू हमरे ही बेर मर गए का? शांत मार सुन भाई। तथा इसकी एक शर्त है कि जो भी इसको पढ़ेगा उसकी मृत्यु हो जाएगी। है, ये सब कुछ नहीं होता है। जो भी इस खजाने तक पहुंचना चाहता है तो उसको पहली शर्त पूरी करके ही दूसरी शर्त पढ़नी पड़ेगी, नहीं तो उसकी भी मौत हो जाएगी। अगर आपने यहाँ तक पढ़ लिया है तो सावधान हो जाओ, इसकी शर्तें नीचे लिखी हुई हैं। एक काम करा, शर्त बाद में पढ़ा जाई। चला पहले खजाना तक पहुँचा। दोनों जने पहले ध्यान सुना। हाँ, बोल। पहली शर्त एहमा ई है कि नक्शे के शुरुआती स्थान पर पहुँचना होगा, और हम तो सब जने शुरुआती स्थान पहुँच ही आए हैं। पहुँच गए। हाँ, ठीक है। हाँ। अगर हमका लीडर माना, हमार हर बात माना, तो हम आगे की शर्त पढ़ी, नहीं रहाई दी। नहीं, तू काहे लीडर बनबे? पर्चा इनके घर में निकरा हा। हाँ, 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 हमरे घरे में, हमरे घरे। ले, पर्चा पकड़ा। अब और? हम जाते हैं। अरे, ई कौन बात करे? काहे गुस्सात हा तू? अरे, तो जब नहीं माने का मतलब है का हमका पढ़ती? अरे, तोका जानकारी समझावा ना, बतावा, तो काहे न मानब यार? हाँ, तो यही है कि एके पहले जगह पहुँच आए ही, और दूसरा ये है कि आगे रास्ते में खूंखार जानवरों से बचना होगा। ठीक है। अब कौनी मुँह चली? इधर से? चल। चल, आगे, आगे आप चलें। नक्शा के दूसरे बिंदु पे आइ गा है और हियाँ हमका तोका जानवर से बहुत ज्यादा, मतलब, खतरा है और हमका तोका सतर्क रहे के पड़ी। खाली बच के हियाँ से निकले का है और आगे के सफर उ भूतिया भीटा से होते हुए तब आगे हमका तोका तय करे का है। सही। कुछ ए, जा, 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 जा। देखा, एक बात समझ ल्या, अगर कौनो भी जानवर हमरे तोहरे ऊपर हमला करा था, तब हम तू पे वार करा जाई। ओकरे पहिले हम तू उनका, मतलब, आराम से जाए देगा, खाली बच के निकले का हमसे। ठीक है, ठीक है, ठीक है, चला। बच, बच, शांति से। भूतिया भीटा यही आए। हियाँ प्रेत आत्मा बहुत भ्रमण करत रहत ही और वह हमका तोका अपने लक्ष्य से बहुत ज्यादा भटकावे के कोशिश करिहें, रिझइहें, ठीक है? और हमका तोका अपने लक्ष्य पे फोकस करके चले का है, उनकी तरफ, मतलब, ध्यान नहीं देगा है कि कहाँ ही, कहाँ ना वही, ठीक? और डेराए के तो बिल्कुल नहीं है, डेराब्या तभे वार करिहें, अगर न डेराब्या कौनो दिक्कत नहीं है, हमका तोका खाली बच के निकले के लिए का है। ठीक, ठीक, ठीक। डरा मत, डरा मत। जय बजरंग बली। जय बजरंग बली। ए भैया, ए भैया, हम कहाँ जाना ना चाहिए, चल लोग चला। डरा, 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 डरा। नहीं डरा, अगर डरावे तो मरवा दी सबने का। डरावे तो सबने मारा जाए। अपनो डरा, डरा कहत हा, डरवावत हा, अपनो हमका कहत हा। अरे यार, ए। डरा ना, डरा ना, डरा ना, डरा ना। कहाँ से भैया लोग डरा पकड़ सुने रहे, करो जल्दी। चुप। डरा नहीं है। हुआँ से कैसे तुरंत बच के निकल गया होगा, लेकिन आगे ऐसे ज्यादा खतरा है। कदम कदम पे हमका तोका खतरा आजमाई, लेकिन यही हिम्मत से और सावधानी के साथ हमका तोका आगे चले का है। ई हिम्मत से तो ना होई। अबहिन यहाँ दोनों जने के देखे वही उठाई, इतने में हवा भई रही थी। अब तो आता है इतने हिम्मत से, इससे अच्छा लौट चला। अरे ठीक है, ठीक है, ऐसे ज्यादा हिम्मत ना। हाँ। चला, चला। ठीक है, चला। अब आपन लोग खजाना के एकदम आखिरी पड़ाव पे हा। हाँ। अब खजाना हमार तोहार बहुत बुरा परीक्षा लेई। ठीक है। ठीक है? हाँ। और एकदम दम को तोड़े कोशिश करी पूरी तरह। ठीक। पूरी ताकत लगाई दी। ठीक है। लेकिन हमका तोका अपन हिम्मत नहीं हारे का है। ठीक है। और न डेराए का। ठीक है? अब तुम लोग खजाने के एकदम करीब हो। अब खजाना तुम्हारी पल पल पे परीक्षा लेगा और जो भी इस नक्शे को पढ़ा है, उसकी मृत्यु निश्चित है। भैया, ये का बोलत है? कुछ नहीं, कुछ नहीं, कोनो दिक्कत नहीं है। इतना दूर से तो बच के चला आवा ना। अब ये आखिरी पड़ाव है, यही तरह करी, ठीक है? अब आपन लोग आगे रास्ता तय करा बस, ठीक है? इतना दूर साथे रहे ही, कोनो दिक्कत है? नहीं। हाँ, चला, चला। अब आगे के रास्ता? आगे के रास्ता, यही रास्ता पे आगे बढ़े रहे का है। ठीक है, चला, चला, चला। कि जो भी इसको पढ़ेगा, उसकी मृत्यु हो जाएगी। लीडर मर गा। भले मर गा सार, टेंशन ना ले, अब दो हिस्सा लागी बस। चश्मा निकाल ले। हाँ, ले ले सब। चलावा। देखा, भले मर गा सार, ठीक है, बहुत बड़का लीडर भी बनत रहे, जहाँ होए होई, तब आयु जात रहे, मार गरमात रहे। अब लीडर हम है, ठीक है? तू कहे रहबे, हम रहब लीडर। ए, अबहीं संभल ले। ये का होता है? किसने फाड़ा ये नक्शा? किसने भंग की मेरी तपस्या? किसने जगाया मेरा पुनः श्राप? किसने फाड़ा ये नक्शा? अरे बाबा। अरे बाबा, केउ नहीं फाड़िस ही? अरे खजाना खोज में बाबा, एक साथी मर गा हमार। साथी? इसी तरह मैंने भी अपने साथी को धोखा दिया था, तब जाके मुझे ये श्राप मिला है। अरे बाबा। बाबा, अपने साथी के धोखा नहीं दिए बाबा। ऊ नक्शा पढ़े के वजह से मर गए, हमार शर्त रहा जे पढ़ी, ऊ मर जाई, ऊ मर गए बाबा। कौनो रास्ता निकाले बाबा। हमका तो पढ़े नहीं आवत बाबा। रास्ता? तुम लोग को खजाने की चाह है? हाँ बाबा। बाबा, हाँ। तो हम तुमको लेके चलेंगे। श्रापित होने के साथ साथ हमको रास्ता भी मालूम है। हाँ बाबा, चलें बाबा, चलें। लेकिन यहाँ कदम कदम पे खतरा है। बस बाबा, आपके रहते हुए टेंशन नहीं ना बाबा। हाँ, तो डर के मत चलना। बिल्कुल बाबा। हाँ, चलो, चलो। ए, डरा मत। हाँ बाबा। और उस खजाने की रक्षा एक विशेष प्रकार का नाग करता है। हाँ बाबा, ठीक है। खजाना एकदम करीब। ये देख रहे हो ना वृक्ष? हाँ बाबा। यही खजाने की जगह है, लेकिन एक चीज याद रखना। हाँ बाबा। उस रखवाले से जो भी काम करना, बच के करना। ठीक है बाबा। हाँ, जिसको खजाने की चाह है, वो आगे जाए। बाबा, खजाना कैसे प्राप्त होए? खजाना प्राप्ति का हमका रास्ता नहीं मालूम, खाली खजाने तक के रास्ता मालूम रहा। समझ में आया? बाबा, कौनो जुगाड़ बतावें। हाँ, तो खजाने का नक्शा लिया। दे नक्शा दे। नक्शा लिया। एमा पढ़ का लिखा है आखिरी। बाबा, पढ़े नहीं आवत। अबे साले। हमका लोग का पढ़े नहीं आवत बाबा, लीडर मर गा हमार। हाँ, तो लिया हमको दे। खजाना एक आंवले का वृक्ष, जो कि खुद ही खजाना है। उसका एक एक फल अमृत के बराबर है और इसको खाने से सेहत को बहुत फायदेमंद है और बाल भी बहुत काले होते हैं। ये पकड़ इसको, इसके लिए हम इतने दिन से श्रापित पड़े थे जंगल में। हैं? साला खजाना। बाबा। बैगन। कहाँ है बाबू तू? अच्छा भा चला गया, नहीं आज बाद तोका हम वैसे न जिए देई। बतावा हाल यही हमरा एक बारी मरत ही, एक बजरिया में हम तू खरीद ले हो। हाँ यार। और इतना भूत प्रेत जानवर डाकत मरा जात एक महीना से, हमरा एक बारी ई नगवा के सारे के शर्म नहीं लागत। ये देखा था, यहाँ ताका आए बाटे। हाँ, एका बला ले चला नगवा के, 10-15 किलो खरीद देवे जे बजरिया में, ताकि लेके अरे मरे दे, सारे का।